लेके आई के। बड़े जल्दी? हमार मन करना पैंटवा निकाला तब लगाई। नहीं यार। हाँ। नहीं। दीदी हमरे इतनी जंगर चोर है ने कि कुछ पूछा मत। काल बोले सरसों भूज नहीं आवा, काल शनिवार रहा है, पर नाही, जांगर चोरा के खाली ओलरी रही है, का जनी कहाँ गई है। नीमिक पाती फाती उबाल के धई दे हैं। काल अम्मा के बतिया हमही सुन ले होइत, कैले होइत ना तो ठीक रहतई। जब नाई करे के रहा, सीधा बोल देवा करे कि हम ना कइ पाउब। मनउन करिही, करबउन करिही, कुल काम वैसे पड़ा रह जाए। रिस लगवावत हिन। अब हम पीस पास के धर देब, अइहीं, बस उठइहीं, लेके चल देहीं अपने लड़कन के मीज माज के बिना जंगरे के पहीं चल देहीं। कुछ बोलत खाली यही हमसे चली आए। काले पीस पास के रख दे होते तो न बनते, पर के कहइ, बोल दे ज्यादा बुरी बन जाबई। भुजल के कितना बढ़िया पिसात है। अभी उबाल के रखा बा, एमे पता न कैसन ये खरदर्रा आवत बा, एसे काऊ मिजाए, लसमई नाई होत बई। ऐसो होई गया है, भैया रहा होते न, तब पता चलता ही नहीं, तब एक ही आखर कहे उठ के भगते न। भौजी का करत सब है? अपने मन का बहान, केहू नहीं सुनते बड़ा केहू। सबेरे हराई उठ गई हैं। यार देखा दीदी, दिमाग जिन खराब कर कर जानू नहीं। हाथ हटावा। अरे ता दीदी थोड़ी नहीं। का यार देवर तो हो, दिमाग जिन खराब कर सबेरे अरे सबेरे। कैसन भौजी? कैसन भौजी? सबेरे हो, सबेरे हो, नहाए धोए एकदम पीछे लागे। तू ज्यादा नहीं है, मेठरा जिन हमसे। का मेठरात है? नुगत कहा तही, चला जाई यहाँ से। सोए के उठा भाई का आँख खुला तोहर। ना, तब का करी, चाहिए तो मैं पहुँचाए दूँ। चाहिए ना, बिना दतुनी कुल्ला तू बैठा, तो चाय पहुँचा दी खटिया पर, लाज तो लागत नहीं। बिया लाए हो गया साढ़े। ई काहे पीछत हौ? काहे पीछे, तुम्हें पता ना बे, आज उन्हें बुकवा लागत है होली के पहले। काल ना पीसान, अच्छा। काल कैसे पीसी? हाँ। कहा तुम बड़की भौजी हैं? काहे? काऊ बोली? अब हाँ बोलते जाके चुगली कह देबे। नाही, हाँ। हम चुगली ना करबे। काल इन्हें हम बोले। तोहरे ओरी ज्यादा रही थे, सुना हमार बात। भौजी ओरी कम। काल इन्हें बोले है, हाँ। अम्मा बोलिन है कि देखा, एके भूज भाज के रख दा, कल लड़कन के लगावे बिना। अच्छा। हाँ? हाँ। ठीक बा आरती, हम पीस देबई। और हमें बतउबो ना कि इनके पीसे ना भूजे यही। और आज देखत है कि कुछ नहीं करें तो गए, तब जो है उबाल उबाल के नीमी पाती ऊपर डाल के आए, गए अब साफ सुफ करके आ। पीछे बैठी है। तब लगउबू हमें? आग ना लगाई दे तो है। अरे राम रे, अरे भौजी खतवा एकदम लोहा हो जाए पीछत पीछत। देखा था ना, ये खींच के मार देबे, लोहा हो जाए। अरे काहे गुस्सात है इतना? गुस्सात है, गुस्सा ही ना। हाँ। कुल काम हमरे माथे मर दे जाबे। हमें ये साँड़ दिखाते ही खटत रही इतना। अब वो सोई हुई ही। अच्छा, सोई हुई ही? नहाए धोए ले, मेकअप कर ले, सोई जाई ही। तू सब तो हम एकदम बैल समझ ले हाथ, गाड़ के चला जाइए यहाँ से। कैसे माने पिसबू? मिक्सर में पीस ले हो तुम। पिसाई जाते। तहार माई बड़ी मिक्सर में पीसे ते सिखा रहे हैं तो हैं? हाँ। तहार माई ना सिखा रहे हैं, हम का करी? अब भैया के लगे पता नहीं कैसे तू आई गयो। ढेर बोलबा का? घुमा देबे एक लोढ़ा बहाई। एक चीज बताई? का? हाँ? तू आज बड़ा एकदम जाए दे ना बोला। नहीं बोला। गुस्सा जाऊ तब। नहीं तो सबेरे सबेरे हमसे छिछरा जीन। ठीक है, एक तो ऐसे हमार मूड खराब बा। बड़ा गजब लागत है। हाँ, गजब लागत है। रहे दे। कौने काम में बिना उठ के आया, ई बताओ हमें। पर ये सोई से उठी ही। अब देखा तो है पीसत कहीं हम का चलते भौजी हमार बुकवा लगाए। भौजी हमार बुकवा लगाए, खाली हम ही तो है नजर आए थे। बड़कुस जाके बोला एक दइया। नहीं, उ भौजी डंडा लग दौड़ा ले थी। काहे? हाँ। हम कुछ ना बोले तो ही के नाते का? हाँ। जा अपने माई से लगवावा। नहीं, तू लगाबू तब लगाऊ हम। तो ऐसे कपड़ा पहने रह, ऐसे लगाऊ तोहरे? नहीं, हम उतार तौली पहन के आऊ ना। हैं? ढेर छिनरावा जिन की, अगर हट के जाई यहाँ से, हटा, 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 हटा बहुत जल्दी। जा, हम जात है। बहकावे तोहरे खूब ही आवत है। हाँ, खूब आवत है। खूब बहकावे आवत है। मेंटल का नहीं। दीदी, हमार हाथ पिराई लगावे यार, आके पीसे है थोड़ा बहुत। फिर एक जांगर पाई है, लूट के ले चल देई। हम अपने लड़कन बारे के मीज ले, उठा, मीज ले। सही तो बैठाई धई दे, अब पता नहीं छोटका पीसत है कि नहीं। देखी पिसान हो लिया, लड़कन के मीज दे, ओकरे बाद दूसर काम करब। एक जने का आवाज देत है, उनके काने ने आवाज जात बा, सोई है। हम तो भाई अपने लड़कियन भरे पीस भाई है। अरे माई रे, गोड़ पिराए लगा। अब आवा, अपन पीस के लेके जा, अब हमसे तू ले ले तो बताई तोहई हम। कौनो काम बिना ना हाथ बटाई ही, न कुछ, खाली सोवे सोवे दिन भर। का जनी कौन बीमारी इनके पकड़े बा, हमेशा फैली रही ही। अम्मा वही हमरे एक्को आखर बोलती नहीं। का हो छोटका, पिसाई गवा यार, बहुत घाम लागत है। कुम्हिलाइ गई बा, जाबू तू, घाम लागत बा, खाली ऐठे बिना कह दो जाए। यार तू किस इतना चिल्लात रहा तू, जब देखा तब बर्रई भई रहा तू, भन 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 भन। बर्रई तो बोलू जिन। काहे ना बोलब? काहे ना बोलब? जब अम्मा तुम्हें बोले रहिन है कि सरसों भूज के रख दे, बुकवा मीजे बिना, तो केथा बिना तू ओके भूजू नहीं? तो बूढ़ा के मुँह में छेद ना रहा, एक दिन और पहले बताई, शनिवार के बताई कैसे भूजी? तोरे कान में छेद ना रहा, वो बोले ना रहे, सुन ना पाऊ, उनके मुँह में छेद करत हो। तो तू सुने रहो, बताए रहो हमें, हम तो ना सुने रहे। तोहे ये कुल काम सुनावे न करे, जौन काम करे के होए ना, वो तोरे काने में ठिप्पिये बंद हो जाए काने का। हाँ, हमार बंद हो जाए, तार खुला रहत ना, ठीक बा। तार खुला रहत है, अच्छी बात बा। ऐसा करा ना, जौन पीसे उधर ले जाई, अपने बच्ची के मीज दे। हाँ, नहीं आवो, तुम्हें देब, हटा। के सो? हाँ, आवा, अपन पीस लग जा। हे बस। ऐसे ना होए, समझो घरे में। कुल काम हम करी, सरसों पीस दू, बड़ा काम कर दू का तू? बड़ी काम करो, सबेरे के उठे काम धंधा हम करे। इनका मिलावे पड़े। ए छोटका, एक बात बताई? नाही, रहे दे। सुना पहले यार। हटा। कुछ कहे आई है। नाही, रहे दे, कहे की। सुना पहले, हाउ उनकर फलाने के पतोहिया रही ना, अपने देवरवा मीजत रही यार, बड़ा ऐसन ऐसन मुस्कियात रही ना कि देख तो तोहार जियरा जुड़ाई जाते। तोहे का लागत बा? हम तो मन कहा था कि थोड़ पीसा चली मऊ आज अपने देवर के मीजी जाई हम तो। आए रहन है। भौजी हम मीज दे है। का बे, नाई मीजू का? अब पिसता यही ले, अब धइ दे, दे आओ भर के। पीसा, पीसा, पीसा। हम ना पीसा बाबा, थोड़ तो पीसा, थोड़ तो मिटाई लेब ना। नहीं हटा। और देवर गहन छते पे जाते हैं, उनका हम मीजे हो जाई। हम तो ऐसन कभो नहीं करे, हर साल पीसत रहे कि तो अपने लड़के के लगा ली, तोहरे लड़के में छोड़ दे। और तू उतना लेके चल देता हूँ पीस के। जब हर साल तू अपन जांगर चोरावत हो, तो अपन कर। यार, एक बात बताई, अच्छी चीज नहीं हो, समझो। चलो ठीक है, जब अच्छी चीज हो तो हमें बताओ। पहले तो उठ जा, उठे कहाँ जाबू तू? बैठी रहो चुप मार के। चुप मार के बैठी रह, हटा। बैठ, बैठ। छोड़ ना, छोड़। सुना यार छोटका, एक मिलावे पड़े यार, थोड़ा सा पीसता। नहीं, एक हमार हाथ भी छोड़। सुनो यार, थोड़ा से, इतना ना, इतना अपने बच्ची के छोटके मीज दई, मोर बहिनी छोटके के, बेचारा भाई चला जाए पढ़ाई, आज छुट्टी है लेकिन गाँव घूमे जाए, ठीक बा? दुनिया भर के बहाना जिन कर दीदी, देख हमार हाथ सही ना एकदम है कटोरी। ए, अच्छा तनी सा और पीसा। द कटोरी। तनी पीसा। द वहीं पीस के रखी। हाँ ठीक बा, रखा थी, पीसा, पीसा हम देत ही है। द कटोरी कहत ही, जा। हम जाते हैं ओकर देवर के मीजे, अब हमार लड़के मीजे के बे आपन करे। हाँ, देवर है तोहार भतार है ना, ओकर मीजबे करबू, जा। देखी तो तू हमेशा लहरी जात रहतू देख देख के। खुद के पीछे के पड़त फाटत बा, पीछा रच के मेहनत करा। आवा। आवा, आवा। पीसा तब जानी। भाई ऐसे। कुकुर नहीं क्या? तो कुकुर हो जा। देखी तो जहाँ जहाँ रहती वही देवर पीछे पीछे लगा रहता लबलबात कहीं। और देखा कैसे देवर के नाम पर भगिन लइके। उतना करी था तब पीछे पीछे लगा रहा था, ठीक। का तू करत है वो? भाई ऐसे फालतू बकवास करत है। आई है। देखा कैसे लइके गई न देवरे के मीजे बिना, और केहू फिकर नाई बा, सास मीजही, लड़किया मीजही, न मीजही। एकर आदत ना बहुत खराब बा, और देवरो न दिए गाड़ा वैसे ही बाटे, भौजी पीछे पीछे लगा रहती है जवन हो। मऊ तनिस पीस लेत है अपने लड़कन बिन ना, मऊ न पीसत। पहले देखिए गई न कहाँ, कैसे मीजत ही, तब बताई इनका। जितना मुँह लड़ावत हिन, कच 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 करत हिन, उतना हथवा इनकर चलत ना त ठीक रहत। नहीं, जास काम फैला भी। का यार, तू का पेड़वा पे लटका निमी? इनके सबके चक्कर में हमरे खांसी आवे लागत है। आवा जल्दी यार, पचासों काम नीचे पड़ा बा। एक जने बाइन बरबर बरबर रच के पीसे के भा ना त कानी का बरबर आत नहीं, आवा जल्दी से। आओ बा। ए लड़के, देखा ना सुनाता? तोहे कहे कपड़ा उपड़ा उतारे रहा? चलो जल्दी, पर्दा फर्दा बिना मतलब का लगाए है। जना का मेहर बैठी भी यहाँ। कपड़ा उतारा भन से। यार उतारा कपड़वा। का करी उतारी का? हाँ उतारा फटाफट, मीजे हमार दो लड़के मीजे खन, जल्दी करा। आज हमार भौजी कुछ अलग ही मूड बनाए के। अलग ही ना, हमरे गुस्सा लागत बा, जाना कि नहीं? अब नीचे गुझिया सुझिया बनवे के परा बा, तो वहीं मूड़े लागत बा। ला निकाल दे। आ निकाला, पैंट निकाला। पैंट ना है भौजी, ऐसे खाली गोड़वा, गोड़वा में नीचे पौलिया में लगाई दे। तब का कूदे है बुकवा लगाई दे। अरे हमें लाज लागत है। ओ, लाज लागत, बैठ जल्दी से, एक टांगा है। लगावा। लगावा। खाली सब जने फ्री के जांगर हमार पाए रही ही। फ्री के जांगर, बतावल है। बतावल है का? अरे, हमार भैया तबे त कहत हैं। का कहत हैं? तोरे भौजी छोड़ जाए मन नाहीं करत, वो मजबूरी में आवत है। ज्यादा ना ढेर हमसे चिपरिया मत, ठीक है? सही में। सही में, सही में। लेकिन भौजी तोर हथवा बड़ा नरम नरम बा। तू मीजे देबा कि नाहीं? अच्छा, ले। मिजवावा को मिजवावा ना, हम जाए छोड़ के। नहीं, मिज। या, ई कोनो बुकवा है, भूसा के नहीं छूटा जात बा। अब पीस के तू खुद लिया हुआ है। काऊ पीस के लिया आए हैं? हाँ। अब बार फार ऊपर है, तो हमें जिन बताए, हम बताए तही। ना, हमार बार ना है। ई कौने मेहरी के चक्कर में हथवा गोड़वा काटे है? ये मशीन से कट गया पूरा, और शरीर लिया गया। ढेर हमें ज्ञान जिन द, हमें पता है ना, अरे। ई कथा कट है ई। अरे। अरे तरे करे है। है ये वाला ना करता है। काऊ? है ये। छूटा जात भी, भूजा बुकवा रहत ना, बढ़िया होते। तो ही ना भूजू। हाँ। बड़की कहाँ, कहाँ, कहाँ करी हम? 50 काम तू सबे हमें दे। हमें लगे जितना सहूर तोहरे, उतना बड़की भौजी ना आई है। हाँ। तबे देख के जरबई करत ही। कहीं हाँ देवरे के पटाए हैं। इहे देवर बा पटावे के। हाँ। मार मनसेधू का केहू से खराब बा का? हाँ। टू टू करे। अकेले हम आउत है, नाइक भाई। ओ हाँ, बहना के, तो उनकर भाई है, पर हमार मनसेधू थोड़ी हो सकत है। भाई, मेज में का हो छोटका? आई गए, जाओ तू वहाँ। बड़े कोने में लिया के मीजत तू है, कहाँ रह गए रहो भौजी? तुम्हें बड़े कोने में मीजत है। हाँ। कोने मीजत है, खुल्ला ही मीजत है, ठीक है? अच्छा, ये बतावा, हम नहीं समझ पाए, पहले इनके बुकवा लगाव जरूरी, तोहरे लड़कियों को लगाव जरूरी रहा? लड़के न भाई खेले गए हैं। अरे, तोहर बेटे वो कब तू ही बैठ के रोवत बाटे, मम्मी, मम्मी। कहाँ? वही दुआरवा, चौकिया पे। उन्हां लड़के हैं, बदमाशी करत हैं। तोहरे देवरे के आगे लड़कियां दिखाए कहाँ? हाला, तब छोड़ देते हैं ना, मिजवा लो। हम का करे मीज नहीं, मिजवा ले। तोसी हैं। नहीं, अरे बाबूजी बैठे। मिजवा हम ना मीजब, हम ना मीजब उजब। देखो, बताए ना अपन मीजा। सुना पहले, हाँ। मिजवा ले ना, ढेर तकलीफ बा, हथवा मीज दे आई। 1 मिनट रुका। अच्छा, राज, हम गोड़वा में लगवा ले। सुन, हाँ, हम नहीं, हम ना लगाई। भौजी लेके लगाई थी। अरे, छोटकी भौजी हम ना आई है, नहीं, बाद में समझा? कहबू कि ये जाए। मिजवा बा, मिजवा बा। एनहु जिए रखता ही बुकवा का लई भागी जात हऊ तब? बुकवा लई चली गई, मीजे मीजे, और तोहरे लाज ना आवत, तू छते पाई। बड़की भौजी ज्यादा तू देखत रहत हो। बड़की भौजी कहाँ देखी थी? नहीं, अब त कहत रही ना, आइन हमसे कहत रहन, "मीज दा, मीज दा," जवन हो गई, और उहो लियाई तो ये कोपचा मीजे आइन है। तो का बा, हम चला आए, सोई उठे हम यार ऊपर है। तू तो देखानू ना, एक दाई चली मीज दे। अच्छा, जब तू बड़की भौजी देखत तू सोई उठते ही रहा था, जहाँ देखा वहीं कतौ, ये बीली में कतौ, वहीं कोने, वहीं कोने, वहीं कोली में ले ले। जना हम चारों ओरी ओरी जना हम उन्हें ढूंढत रही थे। ढूंढत रहबे करत है। कहाँ ढूंढी थे? तार भौजी कैसे जानी तक तू छते पाई के कोपचा में बैठा है, ये ले चली आई बुकवा झाड़ के। तू तो ध्यान देबू ने। हाँ। जवन अबे करत है रे, मेहरिया आए करबा तब पता चले तोहार। खाली भैया रही तबे तू तेल लगाबू। भैया के जाए के बाद तेल ना लगाबू। बुकवा तो लेके चली गई। हमसे तो कहा रही भौजी हमें लगाई, अगर हमसे कहे होता ना लगाई तो फिर बताऊ का? तू ना जानत हऊ लगावे के बिना है? अच्छा, तो हाँ। वो तो तहार बड़की छोटकी भौजी जानत रही ना, फिर छोटकी भौजी के लगा कहेंगे कि भौजी हमें लगाई दिया, और तहार छोटकी भौजी लप से इतना ही बुकवा पीसी ले चली आई, का चक्कर बा हो? हमार तोहरे भौजी से, हाँ? जैसे मान ला वो तहार छोट भौजी, हम बड़वार भौजी है, हाँ। त दोनों जनी भौजी है ना? हाँ, दोनों जनी। वही भौजी से तू ज्यादा ही लहरियात रहत है, जब देखा तब कतौ ये मिलन जुलन, कतौ वही कहो, हाँ? कहीं कुछ एमन ओमन वाला त नहीं चलता? नाही भौजी, तू कैसन बात करत हौ? त काहे इतना मना गिराए के बोलत है? मना गिराए के बोलत कहाँ है? देखा हो त बताए दे भाई, हम केहू से बतावे ना जाब, हम तोहार भौजाई है। तो हमरे मतलब चक्कर गलत पड़ी हो तू? हाँ। जब गलत करबा त गलत ना पड़ी रहे भाई। अरे, ये कुछ ना गलत करत रहे। इतना ताव में हमें झार कुटी ना हला ला, अपन पीसा हम जाती देवर के मीजे। उनका पहले लड़कियां देखाई चाहत रहा, पहले देवर देखात है। तो का भवा? जैसे उनके दू ठे लड़कियां हैं छोट छोट, वैसे हमहू एक लड़की। अच्छा। हाँ, सोच गलत हो भौजी। का हमार सोच गलत बा? सोच बदला। उनहू दू ठे लड़कियां हैं, हमहू तो लड़के है, उनका मिजी हमें मिजे बात बराबर बा। भौजाई तो माई समान होबे करत है, मिज दिन तो का भवा? जा मिजवावा, मिज दिन का भवा? कहत हमहू मीज दिन कहबो, बड़की भौजी में ना मीजिन, छोटकी मीजस, बड़की ना मीजस। तुहू तो पहिले न रहू। हाँ, भौजी तू ना कहबो, लेकिन तोहर माई तो जहीं गाँव भर गई हैं। वो तो बाद में आई हैं। ला तब माँ गुड़वा के मीज दे। अच्छा, बताया जिन के उसने, हाँ? तो हम इनको हम पीस धरी ले जाई। अरे, तो हम प्रेम करत हूँ का हमसे? वाह। प्रेम करी था। घर के सबसे बड़ा लड़किया हम है। लेके आवत है, ठीक बा? हाँ। बैठा रही, हैं? जल्दी से हाँ। आओ, जल्दी से। का छोटकई मिलावे जानत ही, हम नाहीं मिलावे जानी, हमहू पटाई देब। अरे हम तो आज दोनों जने है, लड़के का कर, चाहे तू लगा, चाहे वो लगाओ। अरे। लेके आई के। बड़े जल्दी। हमार मन करना पैंटवा निकाला तब लगाई। नहीं यार। हाँ। नहीं। हाँ। नहीं। निकालता ना। अरे निकाल तो तब लगाई अच्छे से। लजात या का? हाँ। अरे भौजाई है ई, है तो। तोका मीज दी है, अब तू जौन हो एक काम करे ना, अब जा, काहे हमहू जात है गुझिया उझिया बनवावे, ना हमार छोटका चिल्लाए लगी। चिल्लाए लगी, तू सुनबे ना कर, तू ठीक से रह, कितना बढ़िया रहे, हमहू खुश रही। काउ ठीक से हम ना रही, काउ कमी करी थे? छोटकी भौजाई तो छोट बटबई की ही। आखिर उन्हों तो लड़के हैं, बड़वार तो तू है घरे में। तब तो संगे संगे रह के काम धाम करावे चाहे, और ना है तो तू 12 बजे टांग पसार के उठबू, हैं? यार नींद लागत, हमहू सोचे टाइम से उठ जाई, ना उठ पाए। ना उठ पाए। जाए दे, कुल छूट जाए अपने आप। रात भर मोबाइल में फिल्म देखबू का हुए? चला ठीक बा, जाई। जाई। जा, नीचे के जाने लड़किया मीजत हो ना, गोझिया बनावत हो। अब बात यही आया करत हो, नीचे करवा लीवा करे। ठीक बा, करवा लेबा, और तू हुआ ऊपर ना, हाँ, हम गोझिया भरवा लेबा, मना ज्यादा लागे। चला ठीक बा। पक्का? हाँ, ठीक बा। आवा। ठीक। चला भैया, हम आवा। जा मीजे, हम आपन लड़किया मीज ले, कम से कम जीव छूटा। ए बाबू, यहाँ, यहाँ, यहाँ मीज दे तब खलियाई। का? अब कपड़ा उतारा यार, तो हम बुको उको लगाई हम, बैठा। बस। और दिन भर इतना दौड़ा जिन किया करा, घामे घामे यार आवे। सबके सब जीव बीवाए है हमार। पैंटवा के उतारे? का नानी? दे हर। घामे घामे घूम के देखा का दशा बनाई ले हैं। बात हमार के सुने तब तक घरे में। बाप अलग पके, देवर अलग पके, जेठान है वो बाइन वो अलग पकी ही। सबकर अलग अलग मजहब बा। तोहे बोलावो, तोहार ताऊ ना काने में आवाज जात है। और जौन कुल बोथा मीजे माजे है, ऊपर से चक मीजे रहे, ठीक बा? हाँ। कुली के बटो बटार के जहाँ होलकी माता जली ही, वहीं ले जाए के डाल दी है। पन्नी में कहीं ले जाए ना। ठीक बा। हाँ। और इतना घाम में दौड़ा जिन किया गर्मी टाइम पे। काहे के? चुप रहा, मेजे का मेजे ना छोड़ा। सही बात है, जब जरिए ऐसे तो पुनिया तो ऐसे होबे करे, मीजे मीजे यही बिजनेस लूटाई। और कोई फेंक फाक आया ना। का हो हे? का? तू भाई दुपहरिया लड़के मिजबू जवन हो गई। अब का करी? हम तो सोची गुझिया बनत होए। वाह, हमें तू तो मशीन समझे हो। अब भाई उनके मीज की आवत है, लड़के लेके बैठ गए, तब तक तोहे लागत कुल कई धाय के हम गुझिया बने के लपटिया जब। अरे कमाई अत्याचार करा हमारे ऊपर। ठीक है? नाते कहत रहे देवरवा के मीजे के रहा, जा पहले बेटउआ मीज ला। गुझियो बनाऊ जरूरी बाटे। बूढ़ा रहतिन मिसतिन कि नहीं मिसतिन? हाँ, बूढ़ा मिसतिन तो मिसतिन, हाँ। देखा जाता है। देखा जाता है। जवान देवर गए हिन मीजे लाज तो आवत ना है। चाहे तो कुछ काम ना। एक बात बताओ, अपने देवर मीजत रहे, लड़किया समान देवर है, तो कौन गलत कह दी है? अच्छा की हूँ कह दू, अब आ दुआरे के आ जाओ, गोड़ दे के पानी पिएबू? जा, लेके आवा। हम तो कहत यही दा बेटउआ मीज दे जा, गुझियो समनिया कहो नहीं, हम अपन बेटवा मीज लेबे, जा। हम अकेले थोड़ू बनाई गुझिया। तोहसे कुछ अकेले ही नहीं होता बिना हमरे संघरा का। हाँ, कुछ न होए, न भाव न होए, ठीक बा? और न जल्दी से आवा, चला ओका सूजी उजी बूढ़ा लियाई, कुल कौर डाला। हम कुछ न करब बाबू, एक पन्नी लेके आवे के कुल बटोर बटार के भरी, हटा। हाँ, तो यहीं भरा, हम जात है। हाँ, जा हटा। पन्नी लिया भैया। सुना पहले, लपटियाबू था हाथ बटाए ले, नहीं तो पड़ा रहे वैसे, ठीक बा? तो हमहू बनवे वाली नहीं है। तो हमें पता, बिना हमरे कुछ ना उखड़े वाला तोहार। बूढ़ा तोहे कुछ थोड़ी सहेज के गई हैं, कुल हमरे माथे मर गई, जितना बा कुल तोहे मूड़े पे उठाए रहू घर। लई आओ रे, इन्हन से तो और ना निकरतई, वहीं जाए परी।